सच्ची मोहब्बत ये नहीं दोनों जने का है, एक दूसरे के बगैर नाई जी पौते। जैसे एक ठो मोबाइल और चार्जर है कि एक दूसरे से मिले बगैर चार्ज नाई होए पावत है, वही नियर के हमरे ननद रानी है। चार्जर और मोबाइल आव ताव नाई देखत है, कब्बो भी लगाए के चार्ज करे पड़त है। बिट्टी, कहाँ है बहिनी, नाई बोलती, चले के चौराहवा पहिया कि नाई? का हुए भौजी, तू तब और दिमाग खराब किहे रहा, तू हमार जीना हराम किहे रहा, तू अपने सहेली से बात करत रहन और का करत रहन? ओहो बिट्टी, सहेली से यह शायद बहुत ज्यादा बातचीत होत है, का बात है? हेलो, के बोलत ही बहिनी? अरे मनई बोलित है, और के बोलित है बहिनी? कहाँ से बोलत ही बहिनी? अपने घर से, और कहाँ बन से? अरे कुछ नाव गाँव है, कहाँ से बोलत ही? तुहसे कवन मतलब? बहुत खतरनाक मेहरारू ही, रखत ही कि नाई? फोनवा तू लगाए हू तो हम कैसे रखी? रख दियो फोनवा, नाई फोनवा में हल्का मारब, सोझे परलोक पहुँच जाबो। हे भौजी, बम्बई वाली दीदी फोन किहे रही तोहरे लगा, कहत रही अब बात करी थे भौजी से। आय, दीदी रही, हम तो कही कंपनी वाला रहा रे, बहुत उल्टा सीधा गरियाई दिहन है। जाओ मोटकना भैंसियो, जतनै मोट तू ही उतनै मोट तहार अकिलियो है। अब ई कवन बतकही हुए, गोल गोल घुमावत रही, साफ नाई बतावत रही, हम कंपनी वाला जान के गरियाई दिहन। तोहरे भाई बहिन हमरे घर वालन का हमेशा बेइज्जती करम लपटियान नहात हो। ऐसे वह दिन रक्षाबंधन बान्हे नैहरे गए रहन, वापस बस में बैठन तब कहत हैं इनके भैया, आओ ये तीन मनई का सीट खाली होई गए। बताओ, एतना हम मोट हन, तीन मनई के जगह छकाई थे। डेहरी अस हई तो कहीं नाई जाबो, न जनी कौने चक्की कूटा पीसा खात हूँ, भैंस अस मोटान जात हूँ, थोर खाओ। लइके थरिया बैठ जात हूँ तो थरिया में सांस नाई रहत है। काव काव कैसे कही, ऐसे वही दिन इनके भैया से कहन कि हमें खत्ती हार देवाई दियो, तुम्हें अगले जन्म तक चाहब, तो वही काव कहत हैं, हार के साथे कंगनो देवाई दी थे, लेकिन यही जन्म तक बात रखो। ऐसे वही दिन अम्मा हमार मजाक मजाक में कहिन, भैया इतना दिन आए होई गे, घर के हाल चाल नाई लिहो, तब ये काव कहत हैं, कहो अम्मा डेहरी अस तहार बिटियावा 6-6 महीना हमरे घरा रहा थी और हम 8 दिन रहन कचाई गयू। तो अम्मा हमार कहिन, भैया हो तोरे हियाँ शादी ब्याह भय है तो रहिए नाई, तो काव कहत हैं ये, हम अम्मा अपहरण कई के लायन है, हमरो तो शादी ब्याह भय है, ससुरार हुए तो ना रही। संगवा के सखी सहेली लरकोर भैली अम्मा हो, लरकोर भैली अम्मा हो, कवन गलतियाँ हमसे भैला बोल देती अम्मा हो। कहा ललका बहिनी, बड़ाई मजा लिया थू सास ननद में कुछ खुट्ट पुट्ट होई गए तो। जाओ बड़की जिज्जी, हम ऐसे गौते आयन तुहें बलावे खरदी चौराहे चले के रहा। ससुरु मोरा बोली बोले ससुइया गरियावेली, ससुइया गरियावेली, ननदी मोरा घर से निकारे बोल मोरी अम्मा हो। कहो ललका भौजी, नाई बोली थ तू मूड़े पे चढ़ी जात ही, ई कवन बतकही हुए? हम निकारी थ तो अपने भौजाई निकारी थ ना, तुहे तो निकारित नाई है, तू और दी चूड़ी चढ़ावत ही। आ जाओ गुठला बहिनी, तू तो केतना रिसही परत ही, हम मने गाना गाई थे कि तुहे बोली सुनाई थे। अरे हम तो आए रहन ई कहे कि गुठला बहिनी का रिश्ता आवत है हमरे बहिन हिया से, यह बतावे करती आए रहन। आहि रे मोरी मैया, अब हमरे आशिक का का होई दादा, ललका भौजी हमें बझाई दी हैं। काव कहा थी ननद रानी, तुहे ई रिश्ता मंजूर है कि नाई? कहूँ अगल बगल चक्कर तो नाई है केहू से? नाही हमार भौजी, हमार चक्कर कहूँ नाई है, बहुत तुहे सबका मोह लागी, हमार अबहीं शादी ना करो। नाई हमार बहिनी, शादी तो करई परी, तो रीत रिवाज है। नमस्ते बहन जी, पाँव रखी थे। नमस्ते दीदी। देख लिया जाए, इहे लड़किया हुए। समोसा दे दियो, खाई लिए, पानी पी लिए। अरे बाप रे बाप, ई तो बहुत गलम है। फूंक मार ले, फूंक, गलम है। ई तो बहिनी लड़किया तोतली ही, तुतलाई के बोलत ही। अरे नाही बहिनी, तू कहीं हो दलम है, दलम तो यही के नाते तहार एक्टिंग करत ही। तो कुछ गलत नाई कही, यह तो कही है फूत मार लो फूत। हमार रिश्तेदारिन कैसे ही दादा, कौने घर मा हमें बझावत ही तो तोतली ही, बोली नाई पावत ही। हम इहे चाहत रहन, हम अपने आशिक के कवन जवाब दे जो हमार रिश्ता पक्का कइ लेती, यही के नाते तुतलाई के बोलन है। अरे बहन जी, कइ लिया जाए सदिया, दान दहेज बहुत ज्यादा दियब। दान दहेज का मारो गोली, ऐसन रिश्ता पर थूक के जाइत है। हम कहूँ बोल दिया, बहू पानी गरम कइ के लइ आओ, तो ये जाए के बोलिया पानी दलम है दलम। कहूँ हम बोलब बहुरिया तनी वाटर लइ आओ, तो ये बोलिया ठंडा वाटर चाही कि गरम। हम्मे तो लागत है कि एक्को अक्षर पढ़े लिखे नाई ही, गंवार लागत ही एकदम से। जैसे गंवार हन वैसे पतोहियो गंवार नाई लइ जाबे। ऐसे एक दाई हमार आदमी बम्बई जात रहे, वह हम्मे रास्ता मा समझाइ दिहिन कि अगर केहू मिली पूछी कही तोहार ये के हुए, तो कहि दिउ ये हमार हस्बैंड हुए और हम इनके वाइफ हुई। यतने महिया एक ठू आदमी पूछ परा, कहिस ई तोहार के हुए? हमरे जबनिया से फिसल गवा, ये हमार हैंड पंप हुए, हम इनके हैंड पाइप हुई। अब हमरे आदमी हमरे ऊपर गुस्साइ गए, कहिन लइ लिहू हमारी इज्जतिया, नाक कटाइ दिहू।